फागुन आइ गवा बा जब से, मनवा नाच रहा बा तब से। जियरा फुदक फुदक हुलसाए, राम खिलाए होलिया। सुखई भाई राग अलापे साइकिली से भगा चला जात रहेन कि पिछवरवा से मितई पांड़े जवन चिल्लाव चिल्लानेन, "अरे देख, देख, देख सुखइया, गोबर डालिस रे भौजी। हे, हे, अरे, अरे," कहतई कई बेचारू पैडिल और तेज मार देहेन। बाएं मुड़े के रहा, मुला लेहे दे साइकिलिया भहराए पड़ेन। बों, बों, चोकरतई कई भैंसिया बेचारी झनक के कूद पड़ी। जवन झौंकार झौंकारिस कि लगा खुटवे उपाड़ ले। घरे में से भगतई कई काकी, भुलेसर कका, तीनों चारों घरे गदेले, कुल जने बहरी आइ गएन। "का भहो, का भहो?" जेहरे देखा एक्कै सुर सुनात रहा। सुखई बौखलान एहर ओहर देखै लागेन कि हाथ मुँहे पे चला गए। "हैं? ई का हो, गोबर?" बेचारू बमक के खड़ा होइ चाहेन कि हाथ पच्च से फेर गोबरे में। बाप रे बाप, गुस्सा त सतै आसमाने में पहुँची गए। "कहाँ हईन भौजी हो? ई का? ई का ह? इहे भलपद हौ?" बमक गएन सुखई। ओहर मितई पांड़े सुखई के मिजाज देखते ताड़ गएन कि मामला त गरम बा। अगर सुखइया जान पाएस कि भौजी नाय रहिन, बलुक कुल किहा करावा हमरे रहा, त अबहाँ तो हमार जान लइ ले। बेचारो मौका ताड़ के कोलिये कोलिये भाग लेहन। भाई बमचक, चारी ओरी हो हल्ला होए लगा। कका, काकी, ददा, गदेले सब लगेन हँसई। "होली है, होली है, बुरा न मानो, होली है।" "हैं? होली है? एहर हमार जीव जात बा, ओहर तोहें सबके होली के पड़ी बा। कहाँ गइन भौजी? हमरे ऊपर गोबर डाई के अपना गायब? रुका, इनका हम बताइत आज।" पैजामा में गोबर पोछतई कई सुखई जोर से चिल्लाए पड़ेन। "कवन भौजी रे? इहाँ कहाँ हइन तोर भौजी?" कका कहेन। "ओइ त डारिन हमरे ऊपर कुल गोबर।" "द ढपोर, उ त घरे में खाना बनवत बा, बहरे निसरिन नाय बा, त कब तोरे ऊपर गोबर फेंक देहेस, हैं?" "हाँ, उ त अंदरे बा हो सुखई," काकी बोल देहिन। अब विश्वास होइ सुखई के कि कका सही कहत हन। "त फिर हम गिरी कैसे गए?" दिमागे पे जोर डाल के सोचे लागेन सुखई। अब तक भैंसी के चन्नी से नीचे आइ गए रहन। ध्यान आइ गए। "अच्छा, तो कुल किही कराई पड़वा क हौ। कहाँ गएन पांड़े हो? कका, पांड़े कहाँ गएन?" "उ त यहीं कहीं भाग गवा हो कब्बई।" "जाए दे, छोड़ा, होली के समय त आइन गए बा। अब त रंग केहचा माटी गोबर के उनके फेंकबई करे राजू। जा नहाए ल आराम से, जा घरे जा," कका कहेन। सुखई के मुँह अबौ बनई रहा। "चला पांड़े, तोहें बताइत हम, घबरा जिन।" सुखई मुँह बनई के साइकिल लेहे घरे ओरी बढ़ई रहेन कि मोहारे के भौजी दिखाई गइन। "उहीं हमार पैसवा गिरी का कका?" कह के फिर पहुँच गइन गोबरे के लगे। पता नाय काव कहेन और वापस साइकिल पकड़ के चलई लागेन कि पच्च फेंक देहेन गोबर भौजी के ऊपर। भौजी रहिन छटपट, दन्न से बैठ गइन। ओहर कका अब तक दुआरे के ढेबरी ले जाए के देवाले वाले गौखा में रखत रहेन कि गोबर आए के पड़ गवा कका के गाले। "दाँत गदहा कतौ के, ई का हो रे? ते पगलाई है का? हम का कहे रहे तोर रे?" कका गुस्सा देख भाग लेन सुखई और भगतई के कहेन, "जाए दे हे कका, होली के समय हो, बुरा न मानो, होली है।" अबले त साइकिल दुई दुआर डाँक गई रही। "जा फलाने के पूत, जहाँ रहा निके रहा, मारा पूरा दिन खराब कइ देहा आज," कका कहेन। काकी बेचारा दौड़ के घरे में से धोती लियावे चली गइन। त भौजी, अरे मतलब कका के पतोह हो, जाए के इनारा में लिजुरी और बल्टी ढील दिहिन, खरर, खरर, खरर पानी खींच लियाइन। कका बेचारू चबूतरा पहुँच के लगेन नहाए। कैसो समय बीता, चारी ओरी गोझिया बने लाग रही। ओहर ढकेलू बहू झगड़ा करे में बहुत आगे रहिन, मशहूर रहिन पूरे गाँव भरे में। आज ओसारे में बैठ के ताड़त रहिन कि देखी त के ले जात लकड़ी हमार होलिका में जरावे बदे। घरे में गोझिया बनत बा। बेटवा, पतोह, नात, नातिन सब लपटियाए के गोझिया बनवत हन। मुला ए एहर बैठी हइन। रात मजे क होइ गई रही। अबइ तक त एक्कौ लकड़ी नाय गई रही। ढकेलू बहू अब तक निश्चिंत होइ गई रहिन। एहर लड़कियन के टोली आइ गई रही, आराम से ढुकाए के इंतजार करत रही कि ये अंदर जातिन। मुला जब अंदर नाय गइन, तो दुई गदेले उनके घरे के बगले ओरी जाए के कुछ सामान लेके लगेन खड़बड़ावे। बेचारा उठ के ओहरे चल दिहिन। टार्च मारिन, कतौ कुछ नाय। कौनो कुकुरे होइहैं, सोच के अब तो अंदर जाए लागिन। सोचिन अब तक तो होरई जरी गई होए। चला चली अब घरे में देखी गोझियवा कितना बनी, कितना बाकी बा। उनके घरे में अउतई ओहर पूरी टीम एक्टिव होइ गई। बेचारो रखावत रहिन लकड़ी और उठ के चली गई पूरी मड़हियै। कुछ देर बाद ढकेलू बहू फिर जाए के देखेन, लकड़ी कुल जम्मई पड़ी रही। चला अब चली सोवाई होई, कहि के चली गइन घरे में। सबेर भ जब दलाने के जवाई भई, त मड़हिन नाई, भई बवाल। अब दके बतावत बा कि के लइ गया। होरई में जरि गई मड़हिया रे माई, होरई में जरि गई मड़हिया।